ई का हम सुनत ही, बतावा? का? हम कंटक घरे क ही हम। ई तै बगिया बगिया घुमावत अहा, तोर मेहरारू आ कि दूसरे के मेहरारू आ सारे? का समझाई? मतलब साइकिल हमार छोड़ लेता हूँ। सहूर ना रहा तोर साइकिल का, साइकिल लेके आया तू? का हुआ, काहे चार जूता खाया मार, तोका बताओ ना चाहिए, तोहार बहनोई है। कहा तो ही। जब ठंडिया बहुत तो अच्छी लागे लागे हमको एकदम। का झूठ बोलत है? एकदम चिकना नहीं है, इसे सही बताई, जैसे बियाह करे, छोड़े के मन नहीं कहत ओका। अच्छा, तू काहे इतना करिया हुई जाता है? का करी, दिन में काम धंधा करता, करिया ना हो जा घाम में। तोका यही घर में रखे ही, आराम से पड़ी है। तो तुहू घर में रहो करा, का करे जाता काम करे? अरे तो यार, काम करब, कहाँ से खाए पिए मिली, कहाँ से खा जाती है? बात है। ठंडियो बहुत बढ़ गई है ना। बहुत ठंडी बढ़ गई है। अब तोका छोड़ कहूँ जाए के मन नहीं कहत हमार। तब काहे जात है? अब कहूँ मत जाबू। हाँ जी, हो जाए। अभी घरे में दोनों जने पड़ा रहे होई, आराम से ठंडी बीती। आराम से कुहरा उहरा परबे करी। अब जब से बियाह हो, कहूँ छोड़ जाए के मन नहीं कहत तोका। तो के कहत है जाए बरे तोका? तो कहूँ न जा। हाँ, जिन जा, बैठा रहा, देखत हमका। अब के का जाई देखा, तो कौन देखी तो? काहे, कोनो काम उम नहीं है का तोका करे? अरे काम है, काम सब दिन करत जाई यार। तब का? दूसरा और चलावा। अच्छा, अपने मेहरबू से न छू, दूसरे जाए बोला मतलब। तब वो देखू, कहू कि कहाँ हुआ जाता हूँ, सब दिन बोले। काम तो ये। तब फिर? तोहरा के ना हिलियो, कहाँ जाई तो? हाँ, तो ठीक है, आराम से बैठा। अरे यार, तोहको ऐसे देखी जाला हमार राल चीज जात। टिकुलिया का नहीं लगा, नान के लगानी है, तो बड़े और अच्छी लागत है। जब हमका नानी के पसंद है, तो नानी के लगाई। टिकुलिया बड़वा रहा था, वो अच्छी लागत है ना यार। नहीं, हमको छोटे के अच्छा लगा। चलो, ठीक है। तो का हो चाहिए? का हो चाहिए, तू बताओ। अरे चला अंदरवा फिर। का अंदरवा चली? चलबू हियाँ के देखत आएगा हमें तो भाई। आवा चली अंदरवा, भाई बाबू है आज ही तो। देखो, टाइम वो सब बात जिन करे, बता देते का। तो का करें, तो गुस्सा आती है हरदम। गुस्सा ही ना। का यार तू, अबे बबुआ आज ही कहूँ तो फिर सारा मामला गड़बड़ाइन जाए। रात में मिले के तुम्हारा मन नहीं भरते का? अरे मन भरत है कि मन भरे चीज का? हाँ तो शांति से बैठे हो ना आपका। का यार? हर टाइम वही बात करो। अच्छा, अपने मेहरारू न कहा जाई, कैसे कहा जाई फिर? रतिया में अघात्या नहीं का तू? जा, रतिया छोड़ा, चलाओ चली। नहीं हो भाई, कहूँ ना जा, जड़ात बहुत तेज है। तो जड़ात है तो कहाँ पे? चला। हाँ, तो बैठा रहा चुपचाप, जानता है। कहीं कुछ काम नहीं ना करा, दो पैसा कमाएगा। हाँ, बात सही कहती है। कमाई तो कमाई नहीं। का कमाता है? सब दिन कमाइन का है, कमावा जाए, काहे परेशानी है? अरे जब नई उमर यह है, चला तई खेल खा लीन जाए। नई उमर ये भूखे मर जा। अरे भूखा ना मारब, कमावा जाए। का बताई, एका कामे के ना धंधा का, का नी का करत रहा नहीं भसरे में। करे बचवा, का करत हा रे बचवा? अरे का करत हा भितरे में रे? जाओ घरा में, जा पिए आओ ना। अरे का करत हा रे? बाप महतारी नहीं बोला जाता है। फालतू बात हमसे जब से एकर सारे के बियाह कइ के, एकर कुछ पता ही नहीं चलत, बस घरे में घुसुरा रहा था। आवत है बाबू। कौनो कामे के ना धंधा का। अरे घरे में का करता हा? जाई बाबू, बुलावत है। जा, काहे बरे यहाँ बैठा, जा। तई चुम्मा ले। चुम्मा लेबा तू? चुम्मा लेबा? उसका तो भाई कहाँ बमक जाऊ जल्दी से मार। अब भाई फिर मारा, चला जाए यहाँ से। एक सारे का हम हेरते परेशान है, न कौनो काम होता है, न धंधा होता है, हम अकेल परेशान है। इनसे हम इतना परेशान होइ गए, जब से एकर बियाह कर दी रही, एकर कुछ काम धंधा के पता नहीं लागत, घर में घुसुरा रहा था। का बाबू, का भा? कहाँ परेशान है जो ना हमार काम धंधा दुनिया सब परा है, और तू घरे में घुसुरा रहा था, जब से तोहार बियाह कर दी तब से तोहार पता नहीं लागत है। तो कहाँ जाई, अंतई जाई, बियाह करे यार, कहाँ जाई? अरे तो कमवो धंधवा तुहिन करबा का, अंतई, अंतई वाले आए के करही। अरे करा बहुत है, खेले खाए के उमर यहाँ पे ना, ना बियाह करे यार। हाँ तो खेले खाए के उमर यहाँ तो जो ना तो टाइम ही हुआ है कि खेले खाए के उमर ही नहीं है। अरे खेले खाए के टाइम ही हुआ है ना, रात की मनई सब करत है खेले खाए वाला, और तू दिन भर अपन काम धंधा करे चाहिए, अकेले लड़का तू, हम बताओ कितना हम हैरान हो भाई। काई लेवा करता है, दुई काम ज्यादा का बाबू? अरे ज्यादा कइ लेई तबो तो कमवा के टाइमिया तो होए चाही, तो कमवा न करबा तो के तोहका कमाए खवाए दोनों परानी का? न कामे का काज करता है, न स्कान करता है, तू तो बहबिंद होइन गया है, उहो जेकर बियाह कइ देन, उहो न तोहका कुछ बोले न चाले। अरे उ केकरे घरे के है, कौनो किसान का लड़की या कि मंगता के लड़की या, जौन ओका कुछ काम धंधा के तोहका न उहे के सुधिया, न तोहन को सुधिया है, न तोहका कुछ बोलबे करे। ओके माई बाप का निकासी खाए यहाँ। अरे बाबू बिगड़ा जिन मार, जा। अरे बिगड़त है। करा कमवा जाता है, करे आवा। हमहिन के बुढ़ाई में पथरबे। अरे अब निकारबे तो घर में बैठी रहबे, निकारबे घर में से। ई का हम सुनत ही बतावा? का? हम मंगता क घरे क ही हम। अरे तो हमका का भूकत किया, हम का करे ही? तू ही सब कुछ करवाता है। अब बाबू से ये कहे कि भाई घर में दूसरा रहे, भाई मार उघा पका बोल चला गया। हम कुछ नहीं, हमका हमरे घरे पहुँचा दे बस, हम हियाँ ना रहबे एको मिनट। और तू घरे जब आसी है, हियाँ हम का करबे? ठंडी में जराब अकेल। माठा मार के पिया हो तू तोहर बाप। ठीक है, हम अपने घरे जाब बस। कहूँ चला, नहीं हमको जाब। छोड़ के आवा, हम जाब। करे हम ठंडिया में का करब अकेल ही सो, हम वहाँ जाई हमरे। दुनहो जने सोया सथवा ना, हाँ। तू तोहरे बाबू। तू वहाँ देखा ही पड़े। हम जाते ही घरे बस, हमको चला पहुँचावा। कहूँ ना जा कि रहा तुम के। भाई दिवाली में लड़ा लड़ाई मारा पता है तोका। अरे मसेहू तो कीमत करा करा हरदम जब देखा कपारे पे ही रहा। कुछ नहीं, हमको घरे पहुँचावा बस, हम ना जानी बस। यार ठंडी में छोड़ चली जाई, मुझे ना पहुँचा तो अकेले भाग जाई। चला अकेले घरे में ही रहा पड़ी। चली बाबू देखी पूछे का कहा। का बताई बाबू, मिलबो नहीं भएन। का बताई, बड़ा हाथ दिक्कत है। अब बिना पूछे कहूँ जारू गड़बड़ाया है। गड़बक बैठा हवे तू। तैयार हो गए का? और नहीं का? तो काहे जमावत रहत हरदम निकर उतर बैठा जब देखा तब। काहे ना जमाई? तोहरे ते रहे तू करिया, तू जमावा, हम जमावत है ये। चला चुपचाप। अरे इंदर के परी यहाँ। चला तो नहीं तू। अरे चल तही हरदम जीव खा रहा है, चल नहीं, नहीं पहुँचाया, नहीं पहुँचाया हुआ। चलती के रास्ते में मिठाई ले ले हा। कौन मिठाई? घरे ले चला, बहुत काहे बरे। अरे पैसो नहीं लीन। हम कुछ नहीं लीन, चला आगे दुकान बा ले ले हा। पैसा नहीं ले, मिठाई उठाई कहाँ देबे? चल भाग नहीं तू। मिठाई ले चल पर हिम्मत। कौन कौन रस्तवा के लिए चलती है, हमें कुछ दिखाता हुआ है मैं। महारानी, तू आन्हर हा का तू? रास्ता इधर ना है, इधर आवत लिया, तुमका गिरावे रे? जब पहली बार ससुरारी चलते बताओ जी, कभी रास्ता तोका चितवात ना बाटे, चश्मा लगवाए है तू। का कर, जब नहीं जानते हैं, रास्ता बताओ कहीं का। टेटा रहा, चलाओ की। नहीं चला है साइकिल तो ही में। तो साइकिल दे है तो आऊ का? किधर काले चलाए? ऐसा ऐसा रास्ता बनवाया है जो एती चला। सहूर ना रहे, ना चलाओ कहाँ साइकिल होती तू। अच्छा, है कि यहाँ बैठ के चले, बढ़िया से। बैठ, यहीं बैठ। बैठ, बोले यहाँ। चला तो ना तो भाई फिर मारी तो। पगली नहीं है। एक तो हवा कम है, हम लदी यहाँ। तोहरे हरदम हवा ही निकला रहा था। अब भाई पैदल घर रहो, समझ में आ जाए। अरे साइकिल तो कहते हैं यहाँ। साइकिलिया बहुत नीक यहाँ तो है, दे यहाँ सारे। अब की गिरा तो काम ही गिरा गिरा मारा। यार ससुरारी। अच्छे तरह के रास्ता। आगे बनवा दे आगे। साइकिल दे वो बड़ी नीक है ना, कौन चढ़ाई मिले मेरे को इसे दे दी। तो सिर्फ निकाई है। हाँ, हम निकाई है। तब का बियाह करूँ? अब तू चल तो नहीं आए। अच्छा चल बैठ। टटा दिया हाथ। चला। चलता ही। No, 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 no. No, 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 no. ई बता बे। का बा? ई तै बगिया बगिया घुमावत हा, तोर मेहरारू आ कि दूसरे के मेहरारू आ, सारे तोका रोड नहीं चितवात है। अरे यार भैया, हम कहे थी तै जल्दी हो जाए, बगिया बगिया चला जाए, का मतलब है रोड पर हमको तो नहीं जनाता, यही के मेहरारू आटे। साइकिल छीन ले मार के सर। अरे यार। अब साइकिल छोड़ दा। अरे यार भाई, हमारे बाबू साइकिल भाई बहुत बिगड़ा जा। अरे भैया, हम अब साइकिल छोड़ दे ना, उतारा जूता पिन। हमरे मनई हन करिए इतना मीदा हन। अब विश्वास हो नहीं। ठीक आटे, भाग, भाग। अब साइकिल छोड़, छोड़, छोड़। घरे बिगड़ा जा यार। साइकिलिया हम अपने घरे पारे, बाबू हमरे दे रहे हैं। बाबू दे हो चाहे माई दे हो, मारे तो हमारा लोटा फोड़ डाले। फूटत नहीं ना भैया, सही सलामत है ना। अरे चोटा तो का है? अरे चोटाई के दवा लेबे, ठीक हो जाए, छोड़ा हमार साइकिलिया। अब दुनो परानी, चाहे दुनो परानी हुआ, चाहे प्रेम हुआ, चाहे ओकर लेके भगा हुआ तू। देखा, प्रेम व्रेम नहीं नाम है हमार सबके, हम दुनो जने पति पत्नी। पूरा समझा पाओ क्या उनका? का समझाई? मतलब साइकिल हमार छोड़ लेता हूँ। सहूर ना रहा तो साइकिल का, साइकिल लेके आया तू? अरे सहूर रहा हमारा, साइकिल छीन गया तो का साइकिल छोड़ ली हमारे? और का? जा भागा, जा भागा, छोड़ा, चला। हमारे आटे। रहा दे, रहा दे, रहा दे। अब आ गया ना। हमार गई। अब तू मार के चला जाया। अगर दिखाई गया गाँव तो काटा भी चल जा। चलाओ, चली हो साइकिल लेके। जा, जा, जा से। बतावा यार, मारे पैदल ही चला, नहीं पंचर वंचर हो जाए। हाँ, मारे पछवाड़ा यार, हमार ढील होइ गवा यार। अब का बताई, अब चलिए के दवाई दरमत कराई हम। आवा तू, आवा चली। आवा। फिर ठीक है, फिर हम जा रहे हैं, बाय। छोड़ लीन सारे साइकिल, ये भले यार। का यार, साइकिलिया तो हमरे लागत ही है। साइकिलिया हम हियाँ सारे लिया खड़ी कर दिए हैं यार। का बे? का बा? तैं हियाँ फिर आइ गए? काहे, अपने ससुरारी आए, काहे ना आई? कौन ससुराल बे? तुम्हारा ससुरारी जाता है, कुछ पता है तो का? और ऊ कहाँ गए, गोरकी कहाँ गए? अंदरवा है तो घरवा अपने गया है। तू सारे हियाँ आया, ससुराल तो है आते ही। ते कुछ जनबो नहीं करते का बे? अब मने अपने ससुरारी नहीं जाए, कहाँ जाई? ई तो है ससुरारी आटे। और का बात है? काहे इतना चिल्ला हो तू सबे? साइकिलिया या इसे छोड़ के लिया भाई। यो आई गया हियाँ। तो फिर हियाँ आई गया? एक बताओ। अरे, ई तो हमारा घर है आटा है। हमरा घर ही है यह है। ये तोहरो घर, ये हमरो घर। लेकिन अब चीन्हत ना है, हम तो जब नान करे तबे सीधे से का चला गए। पागल घंटी तब का चीन्ही? आ तू ना रास्ता बता पावत है का? ते हमार बहिनिया है का? हाँ भैया। का हुआ, काहे चार जूता खाया मार, तोका बताओ ना चाहिए, तोहार बहनोई है। हमका का पता, तू हमार सार है यार, हम नहीं जानते। आ, तेरी के यार, बीसन जूता तो मार दिहिन यार तोका। जब तोहार बहिन लाग तो नहीं यार कहूँ यार। चुप रहा, पेला जोर छोड़ जाए दे। ओ भैया, का हाल बा बतावा? आओ ठीक है, अब का बताए, बहनोई बीसन जूता तो मार दिहिन। अरे जाए दे, उ होई गयो, जाए। हाँ, जाए दे, हो गया, भाई भाई मिल गया आप। बोला जिन फालतू, बताते ही। चला ठीक है। तब भैया कुछ खाया हुआ कि नहीं? अरे ये साइकिलिया लेके तो हम चला आवत रहे, बड़े एका गुस्सा, बड़े ताम चला आवत रहे, ये लड़ाई देहे रहे, तो हम बड़े गुस्सा में बरबरात चला आवत रहे। अबे या खड़ी कइ के तो हम गए, और तब हम देखत है दोनों जने फिर आई गया। एक काम करा, चला तू आराम करा, कुछ खावा, बताई फिर। चला, हाँ, आवा। तारिक जी पूछा, भाग ले जा। अरे यार, चला तू यार। देखा, अरे यार, बात भाई नहीं आई। अरे यार, चला, चला, जब देखा यार, ऐसे खबरी कहीं रहा था। इनान। चल गया। देख ले। चला।